क्यों रे मगरुआ, सरकारी कर्मचारी के साथ इतना दुर्व्यवहार कोई करता है? काहे इनको बंधक बना के रखा है? तुम सचिव साहब के ऊपर हाथ काहे उठाया रे? हाँ, चल थाने चल साले, चल, तुम्हारी गर्मी अभी हम निकारे दे रहे हैं। क्यों इनके साथ इतना बदतमीजी किया तुमने? साहब, ये मनई होबे न करे, ये साक्षात परम पिता परमेश्वर के अवतार हुए, ब्रह्मा जी हुए आए, तब यन्है मारन पीटन है। और वह मारन पीटन नहीं, इनका पूजा करत रहन साहब हम। जब तक पूजा ढंग से न होई, तब तक भगवान कहाँ खुश होए के मान के हैं। गलत न बोलो साहब, और कुछ बोलो, गलत न बोलो। बात को गोल गोल घुमाना बंद करो मगरू, सीधे ये बताओ, सचिव साहब को काहे इतना मारे पीटे हो, इनको काहे तुम उठा के लेके आए, क्यों बंधक बनाए हो, सारी चीजों का जवाब दे दो, नहीं अभी यहीं से मारते हुए तुमको हम थाने पर लेकर चलेंगे। यही था कि ये मनई ना हुए, साक्षात भगवान के अवतार हुए। यस रहा, 2 साल पहिले हमरे बप्पा मरि गए रहे। तो जब बप्पा हमरे मरि गए, उनके काम क्रिया कइ के हम इनके लगे गएन कि साहेब हो, तू कागज पे लिख के दे दियो कि हमरे बप्पा मरि गए हैं, जैसे हमार खेत बारी हमरे नाव चढ़ जाए और हमरे अम्मा के नाव लाग जाए पेंशन। साहेब, 2 साल के दिन बीत गए, हम्मे ये पदाय ठीक कर दिहिन। ब्लॉक से घर, घर से ब्लॉक कम से कम लगायन होई हम 2000 चक्कर। यनके आत्मा नाई पसीजा साहेब, बिल्कुल कौनो यनके चेहरा पे सिकन अबे न किस। जब 2 साल के दिन बीत गए, तब ये बोले, अब का बोले कि भैया हो, जाओ कचहरी से बयान हल्फी बनवा के लेके आओ कि तोहरे बप्पा रहे, वो सही सही मरि गए। बयान हल्फी बनवान साहेब। ओकरे बाद ये बोले कि अब गांव का 10 ठो गवाही इकट्ठा करो कि वह तोहरे बप्पा रहे, सही सही मरि गए। साहेब, कुल किहन, 10 जने के हाथ गोड़ जोड़न, चार जने के दारू वारू पियाए, कौनो मेर वन्हा अपने काबू में किहन कि वह गवाही दिए। जब कुल कागज पुर्जा गर गवाही इकट्ठा भये, तब ये ससुर कहिन कि हमरे बवासीर होइ गए है, पहिले ठिकाब तब आई। तब साहेब हमरे लाग गए पितकोप, बर्दाश्त का सीमा एकदम होइ गए पार। ओकरे बाद साहेब हम इन्हें फोन किहन, हम कहन कि हमरे बवासीर का बहुत बढ़िया एकदम एकदम लल्लन टाप दवाई है, तू आओ यक्का दाई खाओ, एकदम लोहा होइ जाई। बस साहेब ये आई गए फंदा में, ये आए हमरे मोहारे। ओकरे बाद के साहेब तू कुल जनते हो, और जौन ई सरकारी सरकारी चिल्लात बाटे हो, तो सरकारी कर्मचारी के हाल हमसे सुनो। ये काम ना करे तो सरकार से तनख्वाह उठावत हैं, और काम करे के पब्लिक से घूस। यह हमें न बर्दाश्त करब, चाहे हमें हो जाए फांसी। ये पब्लिक के सहायता के लिए बैठा है कि पब्लिक के खून पिए खातिर बैठा है? हम अपन खेत बारी, चौआ चांगर, पसपरानी छोड़ के इनके पीछे पीछे घूमत घूमत एकदम आजिज आ चुका हन। एकदम जान लो कि बस खून खौलत है, ना जिंदा छोड़ दिया ना, यही नाते कि हमरे ऊपर बहुत बड़ी कार्रवाई ना हो, ना हमरे लड़के बच्चे बनिवा हो जाए हैं। तू बताओ, तोहरे साथे यह मेर हो, तब तू का करते हो? उनका पूजा करते हो कि ना करते हो? क्यों जी सचिव साहब, क्या कर रहे हैं भाई ये? आएँ? ब्लॉक में आप जनता की सेवा के लिए बैठे हैं और जनता के साथ इतना दुर्व्यवहार, अत्याचार करते हुए शर्म नहीं आती है? उसके बाद जब जनता आपके साथ वही व्यवहार करेगी तब आप पें पें चिल्लाएंगे, यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ, ये कानून वो कानून पढ़ाएंगे। अरे सर, हमको किसी तरीके से यहाँ से छुड़ाइए, जिंदगी भर का सबक हमें मिल गया है साहब, कौनो तरीके से हमार जीव बचाओ, हियाँ से लइके चलो। अब अपने जीवन में केहू साथे यह मेर हम नाई करब, कसम खाए कहित है हम, आज के बाद भुलाए जाब कि हम अधिकारी होई, जनता के सेवक बन के काम करत आयब। फिर भी मगरू, तुमने कानून को हाथ में लिया है, इसकी सजा तो तुमको भुगतनी पड़ेगी, थाने तुमको चलना पड़ेगा। हम तुमको ऐसा नहीं छोड़ेंगे, किसी सूरत में नहीं छोड़ेंगे, इतना जान लेना। साहेब, तोहार कुल बतिया ठीक है, हम कुल माने तैयार हैं, लेकिन जीवन मरण के बारे में लिखे और निर्णय लिए फैसला साक्षात भगवान के होत है। अब यह आपन गलती भगवान में कराए लिहिन है साहेब, यही नाते इनके पूजा पत्रिका कइ दियब हम बहुत उचित समझन है, एकदम जान लो विवेक के अनुसार काम किहन है। अब एकरे लिए जवन कुछ तू करा चाहो तवन सब हमें मंजूर है। हम बहुत ढेर थक के तभी काम किहन है, खुशी खुशी से नाई किहन है। हमार तू रिकॉर्ड चेक कर लो, आज तक हम कबो थाने के मुँह देखबे न किहन जिंदगी में, जानो। हाँ बेटा, लड़का हमारा बहुत शरीफ है, बहुत सीधा है, किसी से कौनो वाद विवाद इसका नहीं है। वो तो ये इतना ज्यादा परेशान कर डाले इसको कि मजबूरन ये सब काम कर दिया। भैया, इसको बख्श दो, हमरे एक ही लड़का है और केहू नहीं है आगे पीछे। नहीं, नहीं अम्मा, तू चुप रहो। हम जवन कुछ किहन है, बिल्कुल सोच विचार के, आगे पीछे सोच के सब कुछ किहन है। अब जवन होई तवन हमें सब मंजूर है, तू बिल्कुल चिंता न करो। चलो साहेब, जहाँ चले के होई तहाँ भर चलब हम।